हाँ, तो लइ जा नागे के दूध पियावा। अरे तो तुहिन कौने नागिन से कम यहाँ? यार, एमा यार गोलिवा कैसे बने यार? अरे जैसे हरियस कोहरवा लगाई जात ना, हाँ। वैसे तू मैदवा सान के लगाए गए, आगे गोजिया कट कट निकलत रहे। तोरे खातिर खोआ वाली गोजिया लाए रहे हम। अरे पगला गया यार, कहा जब खोई नहीं है तो का करब हम एका खाए के? ओए महारानी। का भा? खाना ले आ। ई का बा? दूध। का होए? अरे तोहिन के पिए बिना लाए। हम कमजोर थोड़ी है जौन हमका दूध पिए बिना लाए बाटे। अरे पगलाऊ, कमजोर बिना ना ले आए ही हम। तब फिर केथा बिना लाए बाटे? असल में कल आ नाग पंचमी। हाँ तो ले जा नागे के दूध पियावा। अरे तो तुहिन कौने नागिन से कम यहाँ? हम नागिन नहीं है। तो का, हाँ, हम कहे पहले तोहका पियाई दे, जब फुफकार ना मारा। अब है ना तू फुफकार मारे लागू। हम फुफकार मारत ही है? अरे दूधवा यार आज पगला। तुहिन पी ले का? अब देखो मूड ना खराब करू, बता देत है। तू हमार मूड ना खराब करे, बता दे रे, ठीक बा? तुम तो कह रहे हो नाग पंचमी चला जाए, 1 लीटर दूध ले आया। हाँ, तो मंगाए तो नागे के दूध पियावा जात है, नहीं जहाँ नाग रहत हुआँ बना रहत हुआँ ना चढ़ावा जात है। अरे तो हमका अपनन बिना के जान मंगाए होते। तो ज्यादा ना मूड ना खराब करा, बता देत ही। हर काम उल्टा सीधा करत है। तू कौन करियो नाग से कम बाटे? हम करियो नाग ही? और का? अब देखा होश में बोलू, बता देत है ना, ठीक होए ना, मैं गटई दबा के मारा फटर फटर मुँहे पर। तो हमहू तो गटई धर के ऐसे दबा देब ना, तो ऐसे, ऐसे, ऐसे पीट देब। काहे भागा बाटे मुनावा? झउआ के कपड़ा बतावा ले, एहम बोझ देहे बाटे। अब एका चली हम धोई, यह तो साला हमार जान लियो, का बताई, कतो शहर चला गा होइत, अच्छे खासे से हुआँ कमात होइत, राजा के नाती से रहत होइत, यहाँ कपड़ा ना धोवे पड़त हमका। ए, सुना। का बताई, अब हमार मेहरारू के था भी ना बोलावे ले। का बा? रात के तनी कपड़ा धोवत है, तोका जौन आ तबो ना देखी, देखी जात है। हियाँ आवा, हुआँ आवा, सुना का करी, बतावा। गोझिया खाबे? अरे ला यार, दो तीन फिर खाइन ले तब तो फिर। हाँ, तो ऐसे ना मिल जाए, ओमन सामानो लागत है। जा सामान लेके आओ तो बनाई देब, नहीं दूसरे के दुआरे जाबे, मुँह लखत रहबा, फलानी दे दे, दू ठे मुँह खाई ली। सामानो लागे? और का? का का लागे? खोवा, सूजी, मैदा। खोवा, सूजी, मैदा। ठीक है, लेके आओ तो। जल्दी लेके आया। हाँ, हाँ, ठीक है। खोवा, सूजी, मैदा। खोवा, सूजी, मैदा। बाबू हो, ए बाबू, बाबू हो। का रे? हम नौकरी पाइ गेले हैं, मैं साइन कइ दे। जियो बेटवा, हम जानत रहे तो एक दिन हमार नाम रोशन करबे। खाते बेटवा? बस, बस, अब बोला ना बोल। तो बेटवा कहा कि जौन आटे ना, अधिकार खोइ दे या। कहो, मनमानी करबे, जवन मन कहे तवन करबे हमरे साथे, हमका मरबे पिटबे। तोहार लड़किया ही कोनो गोरू भैंस ना होई, जब देखा तब लाठी उठाए के तोरे लागत है। एक काम कर बुढ़ऊ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आपे जौन आटे ना, बोरिया बिस्तरा भरा, हियाँ से निकल ले, भागा हियाँ से, घर दुआर छोड़ के। अरे बेटवा, हमार चुप। बेटवा तो कहे जिन बताइ देत है, नहीं तो भाई जौन आटे मुँह के मुँह का मारब। अरे बतिया का है बताओ बे? बतिया ना, ई जौन आटे ना, हे घरे के कागज रहन, घर दुआर, खेत बारी सब अपने नाम कराइ ली। तू साइन कइ दे, चला निकला, निकला, हियाँ निकला, भिखारी उखारी जौन जरूरत ना बा, चला, जा, जा। अरे बेटवा, हमार बतिया सुनबे, पेना चली ना है। सिर के नाती, का लेके आ बाटे तू, हैं? का लेके आ बाटे रे, हैं? साले नहीं भाई, पेन चली हो, तब तो साइन करा ले तू, हैं? साले। अरे। सुधर बनाते हैं? ऐसे कोनो बात ना रे बाबू, वो तो तार टेस्ट लेत रहे, हमके देखी हमरे बाबू के जौन हार्ट ओट बा कि ना। अगर जब जौन है तो इतनी खराब खबर सुने तो हार्ट ना फेल भए के मतलब तोरे हार्ट है बा। हार्ट ना न साले, घर में ना भाई, क्यों तुमका बताए होए ना? किधर काम चलता रे? बोल, बोल, बोल जल्दी। साले नहीं की, पहले उनके कागज, पहले खतौनी, खतौनी साइन करावत गया तू, हाँ? घर पूरा का हड़पा चाहत गया तू, साले। नहीं बाबू, तो थोड़ से मजाक करे रहे, बस हम थोड़ी जानते तू इतना सीरियस मान जा। मजाक ना साले, हमरे घरे आए दिन बताते भाग गया, भाग। अरे भाग। बाबू, हम कहाँ जाबे? भाग, भाग, भाग। नालायक साले। अरे बाबू, एक हमका एतना तरस खात है, एकलौता बेटवा ही है। एकलौता ना है, आज के बाद हमरे घरे आए जिन, जान ला हमार बेटवा ना आया तू। इस तरह ना कहा बाबू, जो आज जाना चप्पल उतारब फिर तोका साले भाई हम। नालायक। खोआ, सूजी, मैदा, खोआ, सूजी, मैदा। अबे साले, देखात ना, हैरान या चढ़ ले दिया ऊपर। साले नहीं के तोका ना देखात है कि हमका है? बता, बता, इतना तेज लड़ गया। साले तू मारत हमका काहे यार? हम रास्ता कहीं जाते ही तोका ना देखान, समझा? हम मुसला आइ के लड़ गया हमरे। अरे तो खोपड़ी खराबो ना करे, बताइ देते हैं, हाँ। बाप के ऊपर वैसन गुस्सा लागा, भाई सारी गुस्सा तोहरे ऊपर उतारा। हाँ, तो हमारा मुंह ना खराब करा, मेहरारू वैसे हमका भेजे है सामान लावे, गिनत जात रहे। का मंगा रही बे? अरे यार, उ सोवा भूंजी फायदा है। सोवा भूंजी फायदा। अबे साले भुलवाइ देहा, ससुर के नाते मूड खराब कर देहा हमार। साले हम कौन भुलवाए, बता, बता, तोरे भुलाए के बीमारी पहले से है। साले लड़ा ना होता ना तो हम निकल गए होई तबे तक, समझता है कि नहीं? नहीं, तोरे बाप के रोड है, अकेल तू जाबे, हम सब आ जाए ना सकित है, ऐसा कहा था जो ना। अब चली हम मेहरारू से पूछी, का मंगा रही से, सोवा भूंजी फायदा, का तेरी ऐसे कैसे? अच्छा हे, त हमसे का मंगाए रहे हैं? सोवा भूंजी फायदा? अब तू भूल के फिर चला आया, तोसे खोआ सूजी मैदा मंगाए रहे हम। अच्छा, हाँ, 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 जाते हैं लेके आवा, खोआ सूजी मैदा। तू रहा ना जाए क्या? हम जा खुद ला लेब। तोसी अजूबी आई के बा, मैं कहा जिन कुछ। तोरे पैसा के दिमाग ना बा, जब तू भूल जात है, तो हम कहती फर्जी में लिखवा के लेके जा करा। अरे भूल इतना लड़ के मसाला एक मिला का आदमी का बताई हम। तो का जरूरत दूसरे लड़े का? उहो भाई और हाल लेके आए कि आप फलाने के बेटवा हमसे लड़ गया है। अच्छा, हाँ, हम जाते लेके आवे ना। तू रहा जा जाए का, ठीक बा? हम क्यों से मंगा लेब? तू चुप मार के जा, भगत काका के यहाँ से गोझिया वाली मशीन लेके आवा। चला ठीक है, जा। नहीं तब की जाबे ना तो लोग बियाह कर देबे लौटा तो। काका हो। का बा? अरे वो कहत ही हमका गोझिया के मशीन दे दिया। अच्छा, गोझिया बनौबे का? हाँ, असल में मेहरारू के बहुत जिद्दियानी है, चाहे जौन आते ही नाग पंचमी आए है, अभी जौन आ गोझिया ओझिया बना लीन जाए। चला ठीक है, लाओ तेरे का। चला कम से कम अब गोझिया के मशीन मिल जाए हमका, खरीदे के न होए, नहीं साला ढेर पैसा लागत। गाँव देश में यह सब रहत है, जमाए रहा ना तो अच्छा अच्छा जान ले व्यवस्था हो जात है। है ला बेटवा। ई का बा काका? अरे गोझिया गोठे के मशीन। अरे यार काका, ई कौन मशीन है यार? हमका गोझिया वाली मशीन चाहिए। ई तो प्लास्टिक लाग देता है यार। अरे गोझिया ही से बनत है। नहीं, हमार मेहरारू गोझिया के मशीन मंगाए है, का हम थोड़ी जाने दे, का जाने का खपेल लाग देता है। ई ना लेबे? नहीं, का हमका ना चाहिए, गोझिया के मशीन चाहिए। अच्छा, आओ बेटवा, एक मशीन हमरे पास और ये ओका दिखा दे, उ ले ले। चला। यह बा मशीन हमरे पास है, कल ले फिर। अरे यार काका, अब हमका पागल समझे यार, हमें यार गोझिया कैसे बने यार? अरे जैसे हरियस कोहरवा लगाई जात ना, हाँ। वैसे तू मैदवा सान के लगाए के आगे गोझिया कट कट निकलत रहे। अरे हाँ काका, इतना हमका पागल ना समझ, हम पागल ना, चारा मशीन तो गोझिया के मशीन बनावत है, हैं? हियाँ तू हमका एक पगलवावत ही बाटू साले, पागल हो तू का हो? अरे यार, काहे मार डालना है, जिन दे यार। नो यार, जिंदा तू ना देख कोई गोझिया मशीन, तब नहीं लेती है का? साले पागल, दिमाग खराब कर दे यार। साला दिमाग खराब करके रखते हैं यार। अरे नहीं दे क्या, जिन दे यार, मारे पीटे के में कौन बात यह है? लाओ दे गोझिया वाली मशीनिया। एक बात बताई दी, गोझिया निपोरा चाहे बनाए और चाहे ना बनाए, हम ना खाब गोझिया चले, लेकिन केहू के मार ना खाब हम। के तोका मारत बा? भगत काका मारेन। ऐसे फालतू तो ना मार देंगे हमें। अरे वह जौन गोझिया मशीनिया मंगाए रहू, वह मांगे गए हैं, तो लागे कि काज निका प्लास्टिक, प्लास्टिक के देत रहेन। ओकरे बाद हम कहे, "एका हमका ना चाहिए, हमका गोझिया के मशीन चाहिए।" कहने की मशीन और आओ, देख ले, ले आए गए चारा मशीन दिखावता। बतावा, हम पागल है, चारा मशीन लेके आओ। तोहर का पागल नहीं, महा पागल बाटे, इहो जान ले। जौन प्लास्टिक के देखावत रहेन, उहे है गोझिया के मशीन। हाँ, हमका का पता, जाते फिर ले आवे। तू बैठा रही आराम से, ठीक बा? हम जाते खुदे मांग लाओ। तहार जितना सहूर रहत ना, तुहिन का नीक लागत बस। उल्टा सीधा काम करत है। बताओ, हम प्लास्टिक में कैसे बनाई? कहत है भाई, का एक आध हफ्ता तोहरे खिया रह सकी थी? केशव भाई। चलो ठीक है। काम हो गया, हमार पेनियो ना लौटाया। काहे मारता है यार? अरे सारे, हमें मारता है, हमार मन कहता ना, तहार नोटवा दबा दी सारे, तू निपुर जा। कैसा का? साले रह के जब तोहरे जौन आटे ना औकात ना बा पेन रखे के सही से, तो का करे पेनिया रखा तू? साले अरे यार, जेल पेन रही, बढ़िया चलत रही से। चलत नहीं, पलम रही, बताओ, बताओ, साले लइके। एक पेन की वजह से हमारी जिंदगी पूरा झंड होई गई। बतावा, पेन जब जौन चले के रहत, तब ना चलत, और जब ना चले के रहत, तब चल जात है। कहाँ चलावत रहो का जौन चलिस ना? ईंटा पत्थर तो ना चलावत रहो? नहीं, नहीं, तो कल लंठ लागत है, हम पढ़ा लिखल लंठ लागत है ना, और वो ईंटा पत्थर पे लाइक पहुँचब। सारे नहीं के लग रहे जौन आटे यार, बाबू के ना अपने खेतवा बारी सब अपने नाम करावे वाले कागज साइन कराए यार, तो पेनिये ना चली। तब है तो ना चले, सो गलत काम में ना चलता है। हाँ, वही है, जौन आटे सत्यवादी हरिश्चंद्र की जहाँ जौन आटे नेक काम हो, वही चले, ओकरे बाद चलबे ना करे। ओकर रिफिल के छर्रा उड़ गया होए। सारे नहीं के छर्रा ही नहीं, ओकरे साथे साथे ना हमार नींद, हमार चैन, हमार सुख सब उड़ गया। का करी भाई अब? अरे कहा जौन उड़ा उड़ा, हमार पेनिया दे दे, अच्छा जैसे होए खराब नहीं। जा हमरे बाप भगत से मांग ले, नहीं उन्हीं के लगा बा। जा, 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 पहले जाबे, हो जाबे सही। जो ना तो का दे रहे कि उनका, हमार पेन देना है, 5 रुपये दे जाए, नया लेबे। भाग गया नहीं, एक हाथ हमारा 5 रुपये ले आए हैं, जौन आटे, साले नहीं के। तोरे वजह से आज जौन आटे हम घर से बेघर होई गए। जानने, बाप के रहते हुए भी हम अनाथ होई गए। बाप हमार कहे, "बस सारे घरे आइ गए ना, तो तोहका जौन आटे मारी डाउ।" भले कहे बाटे, जब बाप के साथे गलत करबे तो ऐसे नहीं होई। अरे चला जा ना, जवन चप्पल मारे मोटूर जाए भाई। हाँ, हाँ, ये जलेब नमक छिड़के। सारा कोयर गिराइ देबू। अब एका चली हम जौन आटे हौदम डाली बार बार। अरे, कोयर लगा ले हाथ में। तो का भा? तोरे खातिर खोआ वाली गोजिया लाए रहे हम। अरे पगला, ये यहाँ कहाँ जब खोई नहीं है तो का करब हम एका खाए के? आज चली हम गोजिया खाए ले खोई खोई, ओकरे बाद जौन आटे हमार साला पेट गड़बड़ाई जाए, उल्टी होए लागे, चली जौन डॉक्टरों को दे 200-400 रुपया। अरे हमार कहे के मतलब ई खोआ ना बा। आओ। ई दूधे के बनत खोआ। अच्छा, खोआ। हाँ, जौन दूधवा के बनत खोआ, उहे है, एमे डाल के बनाए ही हम। अच्छा, और का, का हुआ है? सूजी, मैदा, चीनी। अच्छा, तो ठीक है, तब तो हम खाए लेबे। तू सब खाबे? तो का तू खाबू का? का चाहिए? तीन, तीन छठी है ये है। इतना कम बा? अरे भैया, छठी का कम है ये बा, कम से कम 10-12 गोझिया रहत के तो पेट में जनाए। 10-12 गोझिया? और का? टोटल 10, 12, 15 ठी बनैन बा गोझिया, उनके के करे मैदा खरीदे रहबे ना बा, हमके केहू खाबे ना करे, का होबे करे। और गुड़िया के त्योहार है, यही बिना दू चार ठी बनाई लेते हैं हम। हाँ तो ठीक है, तू ना खा, तू हमका लावा। अरे मतलब बांट लेते हैं, तीन ठी तू ले ले, तीन ठी हम ले लेते ही, बात खत्म। नहीं, बात खत्म ना, ना। अच्छा चला, तीन तू ले ला, तीन हम, जा, जा ले जा, हम खाए लेते हैं। अरे मनई हाथ वाथ धोए ले तो वैसन तू खाए लाग गया।